अच्छा अम्मा, तो हम चली था काम पे। हाँ, हाँ बेटवा, जा सम्हारि का। हे हो, रतिया के बताए रहे ना कि पैसवा जात के दइ दिहो अम्मा के, आज बजारे जाए के हमरे सब साड़ी कपड़ा और सिंगार उंगार के सामान ले ली करवा चौथ खातिर। अरे मालकिन, तू अकर टेंशन ना लियो, अम्मा का हम पैसा दइ दिया ही 5000, अपन जौन खरीदे के रही तौन अपन खरीद उरीद लियो। बहुत अच्छा किहो, दइ दिहो। अब 2-3 दिन बचा बाटे, अब नाहीं लेब तो कब लेब? ब्लाउजो उलाउजो तो सिलावे का बा। अगर फेरी वाला आइ गा तो यहीं से लइ लेब साड़ी कपड़ा, अगर नाहीं आई तो बजरिया तो जाही का बाटे, कुछ सिंगार का सामानो तो लावे का है। ठीक है, जैसन तोहरे लोग का समझ में आई तैसन खरीदो, अपन शॉपिंग वॉपिंग किहो। कहाँ के बहिनिया अम्मा, अभी उठिस नहीं का उ? अरे भैया, अबहिन सूती बाटी, कौन जरूरी बाटे वका उठे, कौन काम बाटे वकर? हाँ, अब उठबे करी आराम से 12-1 बजे तक। अरे अम्मा, बहिनिया बड़ी हुआ तो बाटी, इतना देर तक ना सुतावा करो, तनी जल्दी जगाइ दिया करो। भौजाई के संगरी आपन काम बूत करावे, अब बड़ी हुआ तो बा, बिहान के शादी ब्याह होई, काम वाम सीखे रहिहैं तबे तो काम में आई। चुप रहते बेटवा, तू बोले लागो का? हैं? तोहर मेहरी तो बोलते रहती हमेशा, बहिनी का हमरे साथे साथे काम करवाओ, काम करवाओ, सहूर सिखाओ, बिहान के आन के घरे जइहें, जब जाए के होई ना, तो एक महीना पहले सिखाई देब। अबहिन आराम करे दियो हमरे बिटिया का है। अबहिन नहीं आराम करी तो कब करी? भौजाई घर में आछत हमार बिटिया उठ के चल के काम बूत करे, हैं? बिहान के ससुरे जाई तो खटबे करी। ऐसे अच्छा जौली के हवा तौली का आराम कर लिया। अबहिन हमार बिटिया नहीं उठी, जब ओकर मन करी तब उठी। केउ जने बोला ना कराओ। चढ़ाओ बूढ़ा चढ़ाओ अपने बिटिया खोपड़ी पे, जब ससुरे से ओरहन आई ना तब सुनियो। ठीक है मालकिन, तो हम जाइत है। हाँ ठीक है, जाओ आप। और टिफिनिया खाए का आयो, आलू का पराठा, टमाटर के चटनी तोहरे मनपसंद के बनाए है। हाँ, हाँ, ठीक है। ए अम्मा, कब चलबू तब बजरिया, आज चलबू कि बिहान? लवली आई गई मटका, मर्द बताई दीस ना कि पैसा दइ दिया बाटे हमें, तो खुजली हुआ तो बाटे तोहरे, बर्दाश्त नहीं हुआ तो बा ना कि कब बुढ़िया लेके चले खरीद के हमें दइ दिया। अभी रुक जाओ, अभी बा ना 3-4 दिन का टाइम, तो रुक जाओ, अगर आइ गा फेरी वाला तो ही खरीद ली जौन खरीदे के रही। अरे अम्मा, सड़िए ले खरीदे के थोड़ी ना बाटे, ब्लाउजो उलाउजो तो सियावे का है, यही नाते का थी, अगर आप दे देबू खरीद के तो ब्लाउज उलाउज सियाई देतन। हाँ ठीक है बाटे, देखी थे, आज जा पाई तो जा, नहीं तो बिहान चलियो। ठीक है अम्मा। उठी महारानी, 10 बजा हुआ, होई गयन का सुबियर। अम्मा, का बनावा नाश्ता में? आलू पराठा बनाही तार भौजी, बिटिया आलू पराठा। जाओ बुरुस उरुस कइ लो और खाए वाई लो, जाओ फिर से सोई जाओ। काहे उठी गए इतने जल्दी? अरे अम्मा, आज नहीं सूतब, आज हमें जाए के बाटे कॉलेज, तो हम नाश्ता पानी कइ के कॉलेज जाइत है। कॉलेज? लेकिन आज बहिनी संडे हुआ ना, तो संडे का कौन कॉलेज खुला रहत है? केहू कुछ बोले चाहे ना बोले, ई मोटकी भौजैया हमार ना बहुत दिमाग लगाए रहा थी। देखा कैसन पिट्ट से बोला थी। संडे का कौन पढ़ाई हुआ था बहिनी, काहे नहीं बोला थी हो? हे भौजी, जब कभो स्कूल गए होती तब ना स्कूल के हाल जनती, कभो स्कूल का शकल तो देखियो नहीं, तो का जानो तू, हैं? एक्स्ट्रा क्लास बाटे हमार, एक्स्ट्रा, ई नाते जाइत है। ए अम्मा, ई भौजी के समझाए ले, हमेशा पूछ जात करे रहती, कहाँ जाती हूँ, काव करती हूँ, काव खायू, काव पीयू, हरदम सीआईडी बनी रहती। एने समझाए ले कि हमरे मामले में बोला ना करा कुछ। बिटिया जेका जौन बोले के बाटे ना, वही बोला करे। हम नहीं बोलत हई ना तू, हैं? हाँ, एक काने सुना और एक काने निकाल दिया करो, ध्यान ही ना दिया करो, ध्यान ही। हाँ, तार एक्स्ट्रा क्लास बाटे ना आज, तो तू जाओ, जाओ बिटिया, जाओ, जाओ, खूब अच्छे से पढ़ाओ और कुछ बन के दिखाओ, तब इनके मुँह पे तमाचा लागी। अरे बूढ़ा, हमरे मुँह पे का तमाचा लागी? तमाचा तो तोहरे लागी, तोहरे, जौन मेर के तोहरे बिटिया के चाल स्वभाव बाटे। हाँ, कुल जानी थे तोहरे बिटिया के, कितनी नीक हई, कितनी शरीफ हई। कुछ बने चाहे ना बने, महतारी जरूर एक ना एक दिन बन के दिखाई दी है। हाँ, एक्स्ट्रा क्लास जात बाटी, पढ़े जाती कि पढ़ावे जाती, भगवाने जाने। जा बिटिया, जा नहा धोए ले और नाश्ता पानी कर ले, जा, नहीं तो कल लेट हो जाए। जा। अम्मा ठीक है। भौजी हो, दुई पराठा हमरे लिए गरम गरम बनाई दो, आलू ज्यादा डाल दिहू। और खाली दूधे का चाय बनाई दो और दुई पराठा हमरे टिफिन में रख दो। जाना थी ना, हमरे भूख नहीं बर्दाश्त हुआ था, 2-2 घंटा पे हमरे भूख लागत है, तो जल्दी से बनाई के पैक करो और दुई पराठा रेडी रखो, हम आवत है नहाई का। हाँ, हाँ, जानी थे। और का आवत है, खाली चापे आवत है तू है, काम बूत तो करती नहीं कि कुछ करो। सब तियार बैठे बैठे भूखिए तो लागी। कुछ कहा थी का? नहीं, कुछ नहीं कहा थे, जाओ नहा धो, हम तैयार रखी थे। अरे ये बस यही रोक दियो, यही से हम चली जाबे करे, आगे ना जाओ, ना केउ देख लिए ना तो बहुत गड़बड़ हो जाई। ठीक है, ठीक है, तब उतरो। अरे, अरे मैडम, बहुत जल्दी बा तुम्हें घरे जाए का है। अरे, तुम्हें हम यहाँ तक छोड़े ही, कम से कम टैक्स तो भर दियो। बहुत शरारती हो गए हो। अब यहाँ पे टैक्स नहीं भरब, बिहान कॉलेज में मिलब तब टैक्स भर देब, ठीक? पक्का ना? हाँ, हाँ, पक्का। ठीक है, तब हम चली थे, बाय, टाटा। हाँ, हाँ, बाय। कौन साड़ी लेई, समझी में नाई आवत बाटे। अरे मोटका, सही से बैठ जाओ ढंग से, खड़ी बाटू जैसे लागत बाटे कि अब टिल्ला होई जाबू। टकलू भैया, 2000 का है सड़िया वाला ललका भौजी। का हो टकलहू, फोन कइके तुहे बलवाए है त का तहर भाव बढ़ा रही का? हैं? उ 2000 का साड़ी बाटे, 2000 बतावत बाटे। अरे भैया, हिसाब से लगाई लियो, दई दियो, उहे पसंद बाटे, भाव ना खाओ। भौजाई हिसाब से ही बतावत है, आन कहूँ गए होते ना तो 2500 से कम नहीं बोलतेन, लेकिन अब आपन ने सभे हमेशा लियत हो, ही नाते हम 2000 बोलत है। ले लो, बहुत अच्छी साड़ी बाटे, करवा चौथ के लिए ले ले है। हाँ, बहुत बिकान बाटे मामी की साड़ी, तो आपो ले लियो। अब फोन गए है, तुरंते हम चला आएन कि चली थे, दई के आई साड़ी आप लोग का। 2000 रुपया दिया बनाई, 500 में अगर दिया तो बाटे तो दई दिया। अरे महतारी, ऐसे हम बेचे लागब तो रोड पे आ जाब, हमार लड़के बच्चे भूखे में मर जइहैं। ई कौन हिसाब हुए, 2000 का साड़ी 500? नहीं नहीं, हमार नहीं परवड़त बाटे महतारी। टूटा ना, कुल परवड़त बाटे। दिया 500 का दिया था तो, नहीं तो रहे दिया, हमरे सब दुकान से जाके ले लिया। अरे अम्मा, 2000 का साड़ी 500 में थोड़ी ना दिहैं, इतना मोल भाव नाई हुआ था। और गरीब दुखिया हैं, 100-200 के लालच में आए बाटी, इतना ना पइहैं तो कितना लीहैं? जाए दियो ना, इतना मोल भाव ना कराओ। हाँ, हाँ, मटका, घर फूकन तो हइया बाटी, 2000 मांगत बा तो 2000 पकड़ाई देबू का? हैं? 500 में अगर दियत बाटी तो लिया, और नहीं तो रहे दिया। देखा महतारी, ना आपका वाली ना हमार वाली, 1800 में दे दिया भाई, 200 रुपया खाली कम कर दी थे, 1800 रुपया में दे दिया भाई, अगर लियो बा तो ले लियो। टकलू भैया हो, अब बोलवाई लिए है तो ऐसे अच्छा नहीं लागत बा कि ना लिए, ये तुम्हें ऐसे भेज दिया, ना तहार वाली ना हमार वाली, 1000 में दे दिया, दे दो भैया, दे दिया ना, एक ठो में कमावे, दूसरे में कोनो कमाई लिया और का। अरे भौजाई, घाटा होइ जाई। कुछ नहीं घाटा होई भैया, दई दियो। देखो हमार बूढ़ा 500 बोलत रही, हम 1000 बोलत हई। दई दियो और तहार बैग कुल खाली होइ जाई। हाँ, कुल बेच के ही जाबो घरे, खुश होइ जाबो, दियो। ठीक है भौजाई, जब नहीं मनबो तो ले लो भाई, अब हमेशा कस्टमर हो तो नाराज नहीं कर सकतन। अम्मा, देखो नीक लागत बाटे सड़िया। 1000 रुपया लुटाए दिहू तब ना नीक लागे। 500 बोले रहे लेकिन तोहरे बढ़ा रहा 500, ला बस पकड़ाई के ले लिहू। नीक काहे नहीं लागी? 1000 रुपया लाग बताओ। इतनी सीधी पतोह है, लेकिन ई बूढ़ा न अपने पतोह के कदर करती नहीं। जब आई था तब बेचारी का चार बात सुनौते रहा थी, और बेचारी कुछ बोलत नहीं, वही के फायदा उठावत ही नगिनियो। अम्मा, हम आई गएन। अरे बहिनी, आई गयो। तू तो कहत रहो कि एक्स्ट्रा क्लास जाई थे, लेकिन तू ऐसे चली गई रहू, बैग वैग नहीं लिए हू, बैगवा तहार कहाँ है? अरे मोरे मैया हो, अब हम कौन जवाब देई? काऊ कही कि हम एक्स्ट्रा क्लास नहीं, हम अपने जानू से मिले गए रहन। बड़की सीआईडी बनी रहा थी, हर एक चीज के हमार भौजैया ध्यान दिया थी। बताओ, और केहू के नजर नहीं पड़ा कि हम बैग लेके जाई थे कि नहीं लेके जाई थे, इनका नजर पड़ी गए कि हम बैग लेके नहीं गए है। इतना लेट काहे कई दिहू है, हैं? हमेशा तो 2 घंटा में आई जात रही, आज 4 घंटा के ऊपर होई गए, काहे लेट होई गए बहिनी? पानी दाना ना पूछी हमरे बिटिया का, इतना घाम होत बाटे, घामे मिसी मार बिटिया आवत बाटी, पानी दाना एक गिलास ना दिहू उठ के, सवाल पे जवाब, सवाल पे जवाब करत बाटी। पुलिस इंस्पेक्टर आइन बनी बाटी, मोटा का भतार काटाओ। हम सोचते रहन कि कौन जवाब दियई अब, वतने में अम्मा हमार जवाब दे दीस। पाई गई मोटा का प्रसाद, बड़की सीआईडी बनी रहा थी हरदम। अम्मा, ई कैसन साड़ी वाड़ी के खरीदारी हुआ त बाटे? कहूँ जाए वाए का है का? नाही बिटिया, 2-3 दिन के बाद करवा चौथ बाटे ना, त तार भौजी भूखी रहा थी, त वह साड़ी बोले भैया के बोलवाई के कहन, "अठू साड़ी लेके दे दी।" त देखा, 1000 रुपया पसंद किया बाटी, 1000। एने 500, 200, 400 वाला नाही पसंद आवत है बिटिया। ए अम्मा, पसंद नाही करी है, कहियो नैहरे में तो कबो आँखी देखे ना हुई है इतना महंगा, ई नाते महंगा महंगा पसंद करतीन। अब भैया कमाई पे बहुत उड़ाती ना, अपना कमाती तो पतो चलत। वैसे अम्मा, ई करवा चौथ काहे रह जाला भूखी, केकर लिए रह जात है? अरे बिटिया, ई सुहागन लोग रहत ही अपने पति के लिए, उनके लंबी आयु के लिए, उनके लंबी उम्र बढ़त हिन, करवा मैया उनके उम्र बढ़ावत हिन, एकरे लिए रहत हिन। अरे महतारी, पैसवा दे दो, हमें कहूँ और भी जाए का है। काहे ना हमहू अपने जानू के लिए अब की करवा चौथ उठाई। हाँ, अब की हमहू उन्हें खरती भूखी रहब। साड़ी लेथी भौजी, साड़ी तो हम नाई ले पाइब, लेकिन हम ड्रेस ले ली थे, ड्रेस। साड़ी अगर लेब ना लाल कलर के, तो सवाल पे जवाब, जवाब पे सवाल ही भौजैया हमार करे लागी। अपने जानू खरती भूखी रहब ना, हमार जानू जान पइहें, तो कितना खुश होइ जइहें कि हम उन्हें खरती करवा चौथ उठाए हई। ए टकलू वाले भैया, ड्रेस लाए बाटे, ड्रेस लाए हो तो दिखाई दियो, हमहू के चाही। बिटिया, तुम्हें ड्रेस चाही? हाँ, अम्मा, हमें ड्रेस चाही, ड्रेस। हमहू के लाल कलर के ड्रेस चाही अब की। कुल कलर के पहिने, लाल कलर के नाई पहिने है अम्मा, तो लाल कलर के लेबै। हाँ, हाँ, बा हमरे पास ड्रेस लाल कलर के, दिखाई थे, रुको। अबहिन तक तो नाई बोले रही कि हमें लाल कलर का ड्रेस चाही। करवा चौथ के नाम सुनी तो ये कहती हमहू को लाल कलर का ड्रेस चाही। का मामला है? कुछ तो गड़बड़ लागत बाटे हम्मे। इनके चाल स्वभाव न समझ में नाई आवत बा आज हमें सुबह से। बताओ, आज संडे रहा, ए झूठ बोल के गई कही कि जाई थे क्लासेस, न आएग ना बैग बिना। अब देखी कि करवा चौथ के साड़ी सब लाल लाल लियत बा, तो इन्हें ड्रेस चाही लाल लाल। कुछ तो गड़बड़ है, इनके ऊपर हमें नजर गड़ावे के पड़ी। अब चलित ह अपने शादीशुदा सखी लगे फोन लगाइब, अभी नया नया उनके शादी भय बाटे, पूछित ह करवा चौथ में कैसे काव कई जात है। हेलो पूजा, हम बोलित ह तहार सखी गुठला। हाँ सखी बोलो। हे पूजा सखी, ई करवा चौथ कैसे रखी जात है? काव करे के पड़त है? अरे गुठला, तू का करबू करवा चौथ के बारे में जानी के? तोका बतावे से मतलब है, बताओ ना। हे सखी, कहीं तू ओकरे खातिर भूखी तो नाहीं रहबू, जौन तोहर आशिक बाटे छिछोरवा? हम कहा थी कि ओका छोड़ दे, ओकरे चंगुल में ना पड़ो, बहुत ही बदमाश लड़का बा ऊ। तोहरे जैसे बहुत लड़किन का ऊ फंसाए है, तो तू ओकरे खातिर करवा चौथ भूखी रहबू? पगलान हू का? देख सखी, हम फोन किए ना खाली पूछे के नाते कि कैसे रही जात है, का होत है, का नाहीं। तू ओका हमें बताओ, ज्ञान हमें ना दियो ज्यादा। देखा गुठला, हम तहार सखी रहन, तोहरे बारे में अच्छा ही सोचत रहन, बुरा नाहीं चाहित है। बतावे का हमार फर्ज रहा, बताए दिहन, आगे तहार मर्जी। करवा चौथ सुहागन लोग रहत ही अपने पति खातिर, हाँ, निराजल रहत ही, बिना कुछ खाए पिए, दिन भर रहत ही पूजा पाठ कई के, और करवा मैया के कथा उथा सुनी के, फिर चंद्रमा जब निकलत हिन, तो उन्हें देख के, फिर उनके पति उन्हें पानी उनी पियावत हिन, व्रत तोड़त हिन। चल ठीक बाटे, बस इही पूछे खातिर फोन किए रहन, मार के कथा सुनावे लागत ही। चला, फोन कइके पूछ लिहन। अब सुबेरे उठ के 4 बजे हम सरगी खाबे, और अपने जानू खातिर हम निराजल उन्हें लंबी उम्र खातिर भूखी रहबे। हाँ, ड्रेस ले लिए ही लाल लाल, उहे पहिन के पूजा पाठ कई के, ओकरे बाद हम अपने आशिक के बोलाइब अपने घरे। हाँ, चोरी से अइहैं और हमार व्रत तोड़वइहैं। चली तैयारी कइ लेई। जब से सुने ही करवा चौथ के बारे में, तब से देखत हई बहुत अलग अलग देखात बाटी हैं, बहुत खुश हई। न जानी केसे फोने बतुआत रही, का बतुआत रही, सुनी नाई पायन हम। गुठला बहिनी, तू चाहे जतना छुपाओ, अगर तू गलत है ना, तो हम सच के पता लगाई के रहब। हाँ, आज तू हमरे दिमाग में चढ़ गया है। संडे के दिना बिना बैग के तू कॉलेज गए रही एक्स्ट्रा क्लास, तब से हमरे दिमाग में चढ़ी है तू। आवे के बाद करवा चौथ के बारे में सुन के और जान के कुछ अलगे मिजाज होई गया बाटे। हो न हो, इनके कौनो न कौनो खिचड़ी अलगे पाकत बाटे, लेकिन हम पाके नाई देब, अधकचरे रही। हाँ, लाल ड्रेस खरीदे ही, लाल ड्रेस देखित है कब पहिनबू। सासू अम्मा, हले ले आइन सरगिया, लियो खा लियो। लियो अम्मा पकड़ो। लाओ दुलहिन, अपना कब खाबू? अपना खाई ले लाई का? अम्मा अपना लइका आई थे। अरे बाप रे बाप, ई तो अम्मा और भौजी अगवे बैठी ही। अब हम कैसे जाई आपन सरगी खाए? अरे गुठला बिटिया, ए जुनिया तू उठ के कहाँ जाती हो? अरे अम्मा, ओ पानी पिए जात हन हम, पानी। ई तोहरे लोग का करती हो? पानी पिए जाती हूँ? रोज तो हम तोहरे कमरा में धई दीत है, आजो धई दिए रहनी एक जग भर के, तो ई कहाँ जुनिया जाता बाटी बहिनी पानी पिए? बोली, बोली सीआईडिनियो, ये ना बहुत पूछ जात करत ही, इनके पूछ जात से ना तो हम परेशान होई गए है, हमेशा हुज्जत किहे रहत ही। बोला बहिनी, कहाँ जाते बाटियो? पनिया तो हम धरे ही तोहरे कमरवा में। अरे भौजी, ओमा माछी पड़ी गया है, माछी पिए लायक नाई है। पहले उहे पिए जात रहन तो देखन माछी पड़ा है, तो हम कहन जाई किचनवा में से पी I, उहे जात रहन तो तोहरे लोग के देख लिहन। अरे बिटिया, तो का इतना हड़बड़ान है? जा, जा, पी ले, जा, जा, पी के सो जा, जा। ठीक है अम्मा। अरे अम्मा, पानी नाई, हमहू सरगी खाए उठी हई, लेकिन तोहरे लोग खात बाटू यहाँ पे, हम जाए थे किचन में चोरी चोरी खाई लिया भाई, और खाए सोई जाब। जाई देखी, ई ननद रानी पनिये पिए गए हैं कि कुछ और कांड करे गए हैं। माछी कैसे पड़ जाई पनिया में? हम तोप ओप के रखे रहन। साफे साफ भतार काटी झूठ बोलत बाटी ई हमार नंदिया। अब तो कहाँ चलू बिना खाए, हैं? खाती नहीं जल्दी से, सुबेरे जल्दी उठे के बाटे, खाई जाए सूता। अम्मा, पनिया नाई लाइन, तोहरो खरती नाई, अपनो खरती नाई। अब बाटकी ही ना ते जाई पानी ले आई, तब आई थे खाई थे। जने खा खा रहती भतार काटा मटका, कोनो कामे में इनके दीदा नाई लागत है। हमरो रसम पूरा होई गए, हमहू खाई लिहन सरगी। अरे दैया रे दैया, जौन हम सोचत रहन उहे हम देखत हई ददई। अरे बाप रे बाप, ई तो हमार नंदियो सरगी बैठ के खात बाटी। तो हमार शक पक्का होई गए, कौनो लवंडा इनका जिंदगी में बाटे। हाँ, करवा चौथ भूखे के तैयारी करत बाटी। देखो कैसन देखी देखा नहु सरगी खात हई। कहा हे ननद रानी, ई पानी पियत बाटियो कि थरिया भर सरगी खाती हो? अरे भाभी, देखा गुठला बहिनी, सही सही बताई दियो, ई कुल का हुअत बाटे, हैं? हम करवा चौथ का साड़ी खरीदत रहन तो तुहें लाल लाल ड्रेस चाही, तू ड्रेस खरीदू। अब हमें सब सरगी खात रहन तो तू आज सरगी खात बाटू, ई कुल का करत बाटू, तू बताओ। अरे भौजी, भौजी, कहे का चाहत बाटियो? हम इहे कहे चाहित है, करवा चौथ भूखी हउ का? हैं? तू उठावत बाटियो? कोनो लवंडा है का तोरे जिंदगी में? भौजी, तार हिम्मत कैसे भय हमरे ऊपर इतना बड़ा इल्जाम लगावे का, हमरे ऊपर उंगली उठावे का? बताओ, लाल ड्रेस खरीद लिहन त का बेजा कई दिहन? काहे नहीं खरीद सकतेन का? खरीद लिहन त का शक करबू हमरे ऊपर? पानी पिए आवत रहन, देख लिहन तो लोग का खात, तो जनबे करत हू ना हमरे भूख कितना लागत है। खाना देख ली तो हमरे भूख नहीं बर्दाश्त हुअत है, भूख लग जात है। तो हम देखेन आयन यहाँ पे बचा बा खाना तो हमहू खाए लागन। तेकरे मतलब का हम कोनो लवंडा बाटे हमरे जिंदगी में? जैसे अपना है और तहार बहिन लोग हैं, वैसे हमें समझे बाटू का? सोच समझ के बोला करा बहिनी, हमरे बहिनियन लग लगबू, हाँ, हमरे बहिनियन के और हमरे गोड़वा के धवनवा नहीं बाटू, समझू कि नहीं? ए जाओ, जाओ अपन काम करो, हमरे पे ना ध्यान दिया करो, समझू कि नहीं? बड़ी आए बाटू मटकाओ नहीं काई। मुँह के लागी सुबह सुबह, आज त्योहार के दिन बाटे, जाए दियो, वही चाहे लवंडा रहे तोहरे जिंदगी में, चाहे जे मन तियन रहे, हमसे का करे का बाटे। तब ना ई काम करे के बाद तो जा तू ना अपन काम करो, हमरे पीछे का पड़ी रहा तू, जा। करिया ठौ नहीं कहे, तनी सुंदर होती, गोरहर होती तो बदरो में जाके एक लात मार के चली आउती। अतार काटो नहीं कहे, कुल बूझी थे हम, लेकिन का करी, सबूत नहीं बाटे। जौने दिन सबूत मिली ना तब तुम्हें हम बताई। अरे बाप रे बाप, बाल बाल बची गए। अच्छा बेरा कि हम कुछ बोलत नहीं रहन, चुपाई मार के खात रहन। अगर कुछ बोले होते ना तो पक्का आज हम कूटी जातन। ये सब जल्दी से यहाँ से निकल जाई थे, नहीं तो अम्मो आई जाई देख ली न तो वो अब सवाल पे जवाब करी। ई भौजी ना हमार गौवा भर के बोलाई लेथी हमरे छत पे पूजा पाठ करे खाती। अभी तक भइबो नहीं किया। अब इनके लोग कह के जाए तो हमहू करी और उन्हें बोलाई अपने प्रेमी का। का जनी काव करत बाटी, इनाई की जल्दी से कह के जाई, हमरे बड़ी तेज से प्यास लाग है। हाँ, उन्हों आए के झाली झुपाटा में लुकान बाटिन। इनके लोग जाती तब फोन कई के हम उन्हें बुलाउतन, अपन सीढ़ी उड़ी से चाहे अपन साड़ी वाड़ी घिराई देतन, अपन लटक के चला आउतीन छत पे। पानी पियाए के हमार व्रत खोलाई देती। अब नहीं बर्दाश्त हुअत बाटे, बड़ी तेज से प्यास लाग है। अरे बड़की जीजी, ऐसे झूरे झपाटे में पूजा पठवा कइ लेबू करवा चौथिया का? अरे तनी कुछ लहकाई दिया। हाँ हमारे जीजी, कौनो गाना वाना गौती करवा चौथी का जीजी। ठीक है, तब गाई थे तो लोग पुरियाओ। हम ता गौरा जी से है वरदान मांगेला, हम ता गौरा जी से है वरदान मांगेला कि अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगेला, कि अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगेला। हम तो गौरा जी से है वरदान मांगेला कि अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगेला। लीलरा पे मांगीला लाला की टिकुलिया, मांगिया में सेनुरा चाटकार मांगीला, माई से मांगिया में सेनुरा चाटकार मांगीला, अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगीला, आय अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगीला। मैया से मांगिया में सेनुरा चाटकार मांगीला, अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगीला। बहिया में मांगीला लाल हरी चूड़िया, हथवा में मेहंदी चाटकार मांगीला, माई से हथवा में मेहंदी चाटकार मांगीला, अपने पिया जी के जिंदगी आबाद मांगीला, अपने सैया जी के जिंदगी आबाद मांगीला। माई से हथवा में मेहंदी चाटकार मांगीला, अपने सैया जी के जिंदगी आबाद मांगीला। बोलो करवा मैया की जय। चला ललका दखिनहा, गाना बजाना भी होइगा, करवा मैया के पूजा भी होइगा, चंदा मामा के चलनी में दिया के भी होइगा। अब चलो अपने अपने सैया के चलनी में दिया के, गोड़ रख के, उनके हाथ से पानी पी के व्रत तोड़ा जाए। हाँ हमारी जिज्जी, अब चलो नीचे। चलो। लोग का पूजा पाठ खतम ता भई? हम तो कही कि रतिया भर नहीं लोग का ना खतम होई, है नहीं ताव। इनके लोग नीचे भागे, ओकरे बाद फिर हम अपने सैया बोलाई, दादा हुईं बसवरवा में लुकान हैं बेचारू। हाँ, नहीं तो फेटार ओटार डसनी तो हमार करवा चौथी लास्टे रह जाई। हमार करवा चौथी पहिला और आखिरी होइ जाई दादा, शुरू हुए से पहिले खतम होइ जाई। चला बड़की जीजी चला, चली इन्हें फोन करी और बोलाई। चला व्रत तो हमार सैया तोड़ाई दिहिन। हाँ, अब चली तनी अम्मा से बतुआई ली। अम्मा हमार फोन करत रही जब बनावत रहन खनवा, कहन बाद में करब, तो टाइमिए नाहीं पाएन, ला अब कई के बतुआई ले। ओहो, अपन मोबाइलिया लागत हम ई छते भूल गएन, फोटो खींचे खातिर लेकर गए रहन, वहीं धई दिहन, शायद भुलाए गएन, जाए ले आई, जाए जल्दी से मोबाइलिया ले आई। बहुत सुंदर लागत बाटू सेनोरिटा, ई लाल लाल ड्रेस पहिन के, तोहरे पर खूब जचत बाटे। सही में, तोहरे नाते तो पहिनेन है। आज दिन भर तोहरे नाते हम उपास रहन निराजल, बिना कुछ खाए पिए, तोहर लंबी उम्र के लिए। खुश है ना जानू? बहुत खुश आई, बहुते खुश आई। आओ तब हमार हमें गिफ्ट दिया। गिफ्ट? हमें तो मालूमे नहीं बाटे कि गिफ्ट दई जाला, एको दाई बतइबो नहीं किहू। इतना भोला बनत हो, ऐसे ही जब कहूँ खर्चा करे के होत है तब ऐसे भोला बन जालो जैसे तुम्हें कुछ मालूमे नहीं बाटे। बताओ, दिन भर हम बिना खाए पिए कुछ तोरे नाते हम भूखी रहन और तू एक ठो गिफ्टियो से चला गया हो। अरे जानू, तू गुस्सा हो ना, बिहान हम तुहे ले चलब मॉल में, जौन तुहे नीक लागी, जौन तहार मन करी, जौने पर हाथ धरबू तहार, तू लेके दे देब, ठीक? ठीक है। अरे बाप रे बाप, ई का देखा था ई दादा, ई कौन लवंडा हुआ है? और ये सज धज के हमार ननद रानी ओकरे सामने खड़ी बाटी, हाँ? ई लवंडवा कौने राही आए हमरे छत पर, हम नहीं जान पायन। हमार शक न गलत नाई रहा, हम कहत रहन ना कि कौनो न कौनो जिंदगी में इनका लवंडा बाटे। देखाओ, बूढ़ा से कहब त विश्वास नाई मनिहैं। एक काम करीत है, लिया लाइत है, बहुत अपने कपड़े पे चढ़ाए हिन अपने बिटिया के, हर एक गलती छुपावत रहा थी। गलत देखिए कि हाँ, हमार बिटिया गलत बा, तब छुपइहैं। अब लेके आवत है इनके भैया का और इनके मैया का। देख ले अपने बिटिया के कि इनके बिटिया कौन करतूत करत बाटी, और वो घर ही अपने। सेनोरिटा, ये चेला कहत बा कि तुहे देखते रही, देखते रही। हाँ, हमार नजरिए ना हटत बा तोहरे पर सी। देखा, देखा सासू अम्मा, देखा अपने बिटिया का है। इही नाते ये ललका ड्रेसवा खरीदे रही, देखा। अब पियाओ ना जल्दी से अपने हथवा से पनिया, कि ऐसे टुकुर टुकुर देखते रहबो। पियाओ जल्दी से और जाओ यहाँ से, नहीं केउ देख लिया ना तुम्हें तो बवाल हो जाई, बवाल। पानी पीबू तू भतार काटा, ई कुल का हुआ त बाटे हमरे घरा में, हैं? अरे अम्मा ते? हाँ माई हम, ई कुल का हुआ त बाटे? हाँ, तोहरे पर हम इतना भरोसा किहन, तोहरे वजह से हम अपने पतोह के एक नाई सुनत रहन, तार हमेशा वाली करत रहन, तोहरे गलती पे भी पर्दा डालत रहन, लेकिन आज तू इतना बड़ा गलती कई दिहे बाटियो कि अब हमरे पछताए नाई ओरात बा कि अपने कपारे तुहे चढ़ाई लिए रहन। ई कुल ना जौन तू करत बाटू ना, ई कुल हमरे वजह से भा है। तुहे हम अपने कपारे चढ़ाई लिए नहीं ना, तो तू इतना मन बड़ होई गयू। बताओ सासू अम्मा, गांव भर के मेहरारू कुल अपने घरे जुटी रही, हैं? अरे अब्बा कहूँ देख लिए होतिन कि कौन मनई हुए, तब कौन इज्जत रही जात? भले भा कि सब चला गए। इनके दीदा में डर नाई बाटे, ना कौन इज्जत का डर बाटे, इज्जतिया कुल धोए धाए के पी लिए ही ना। अम्मा हो, अब गुस्सा करे कौन फायदा बाटे? शांत हो जा, शांत, हम बात करी थे। बहनिया, ई कौन लड़का हुआ, कहाँ का हुआ ई? भैया, हमरे कॉलेज के थोड़ी दूर पे इनके दुकान बाटे कपड़े का, वहीं पे ये रहथिन, मालिक हुआ कपड़े के दुकान का। अच्छा, बिजनेस करत बाटिन, तो हमरे बहिन से शादी उदी करबो कि बस खाली टाइम पास करत बाटे हो, हैं? हे बोलो, बोलो भैया, बोलत बाटिन के जने अपने लोग के बियाह कराई दिया है। बोलो कि हम बहुत प्यार करी थे, शादी करे के लिए तैयार है। नहीं, ई नहीं हो सकत है। नहीं हो सकत है? का कहत बाटे, शादी ही नहीं हो सकत है? लेकिन काहे? हाँ, काहे नहीं हो सकत है? एक दूसरे के जब प्यार करत बाटे तो शादी बियाह कर लियो, हैं? आज नहीं बिहान अगर नहीं करब हमरे सब शादी बियाह तो भाग बिगड़ जाबो। ओसे अच्छा अबहिने अगर जो करत हो तो हमरे लोग के बोलो, बताओ, हमरे सब कराई देब तोह लोग के बियाह शादी। अब हम का बताई आप लोग का, हम शादीशुदा हई, एक लड़का का बाप हई, हम ई शादी नहीं कर सकतन। का कहत बाटे? तू शादीशुदा है? अरे खड़ा होइके का देखत बाटे? पकड़ के जल्दी से ओका मारा, अपने घर के बहिन बिटिया के साथे खिलवाड़ करत बाई। अरे बाप रे बाप, अपन जान बचावा बा तो भाग लो यहाँ से, नहीं तो ना आज करवा चौथ के लायक हम रह नहीं जाब अपने मेहरुओ का, इहूँ से पीट जाब, इहूँ से पीट जाब, भगाओ। कहाँ जात बाटे तू दबाई के? ए आशिक लैला मजनू, भाग गया डराई के, यही तक तहार प्यार रहा। आ तू हा बहिनी, बहुत हमें सीआईडी सीआईडी करत रहिउ, अब तू अपना काहे नहीं सीआईडी बनी रहिउ, हाँ? बिना पूछे पछोरे चाहे जैसे तू प्यार कर बैठिउ, हाँ? दिल दे बैठिउ। देखिउ, देखिउ कितना बुखार चढ़ा रहा इन्हें, प्यार का बुखार, भूत चढ़ा रहा। आ तोरवा दिने जात रही कोचिंग पढ़े, बिना बैग बस्ता के। उ तो वही दिने हमें शक होई गए रहा, लेकिन तू ना पर्दा डालत रहू, पर्दा, और साथ दियत रही तोहर माई। अब बोला सासू अम्मा, जब कही कि बहिनी के हमरे साथे काम बूत करवाओ, तनी ढंग गुण सिखाई दिया, तो नाई, हमार बिटिया कुछ नाई करी, हमार बिटिया पढ़ी। देखा तोहार बिटिया कहाँ पढ़त रही, बाहर जाए जाए का। हमें पढ़ाई लिखाई से कौनो आपत्ति नाई बाटे, लेकिन ढंग से रहें, पढ़ाई लिखाई के साथ साथ घर के काम बूत सहूर सीखें, ई नाई कि लवंडा पटावें। जौन कुछ भी हम बोली थे, तुरंते हमें उल्टा साबित कर दिया थी। अपने बिटिया के गलती पे ना बहुत पर्दा डाला थी बूढ़ा। देख लियो, आज नसीब अच्छा रहा कि कुल मालूम पड़ गए, शादीशुदा रहा और लड़का भाग गए दून दवाई के, नहीं तो इनके जिंदगी बर्बाद कर दियत, बर्बाद। कहूँ मुँह देखावे लायक नहीं रहते हमरे सब है। सही कहा थे दुल्हनिया, आखिर वो हरामी हमरे बेटिया के इस्तेमाल तो करत रहा, कहूँ कुछ गलत कइ दियत तो जिंदगी भर के कलंक होइ जात, करिखा पोती उठत करिखा, आ हमन का जौन इज्जत जात, उ जात। दुल्हन, सही कहत बाटू, बहुत ज्यादा हम छूटी बिटिया के दे दिए रहन, उही की फायदा उठाई से फायदा। आँख मून का भरोसा करत रहन, हम नाई जानत रहन बा दुल्हन कि ई मेर के निकल जाई। लेकिन दुल्हन, अब से जैसे तू कहबू वैसे हम अपने बिटिया के राखब, तोहरे हवाले हम कइ दी था अपन बिटिया। सवारो, ओका ढंग गुण सिखाओ और जल्दी से जल्दी एकर शादी ब्याह कइ के भेजाओ। अम्मा, भौजी, हमें माफ कइ दियाओ, हमसे बहुत बड़ा गलती होइ गए, हमें बहुत बड़ा धोखा दीन है। हम नाई जानत रहन अम्मा भौजी कि ई शादीशुदा बाटे। अब जान गयू ना, अब उतरा कि नाई उतरा तोहरे प्यार मोहब्बत का बुखार? अब तो रहबू ना सही से ढंग से कि कराई दी 2-4-6 महीना में तोहार शादी ब्याह, भेज दी तू है, हैं? का चाहती हूँ, आगे पढ़ लिख के कुछ बने चाहती हूँ कि शादी ब्याह कइ के जाबू? नाई भौजी, अब हम कौनो गलत काम नाई करबे। हम पढ़ लिख के शिक्षित होए चाहित है, हम कुछ बने चाहित है, हम मन लगाई के पढ़ब और तोरे साथे साथे काम बूत भी करब, घर के काम भी सीखब, अच्छे से रहब, कौनो शिकायत का मौका नाई देबे। चलो ठीक है, अब से अच्छे से रहो। और बहिन बिटिया हो, तनी शर्म हया से रहो, ऐसे नाई रहा जात है जैसे तू रहा थी। जब मर्जी आवे तब घूमे चली जाओ, जब मर्जी आवे तब चाहे जहाँ चली जाओ, दिन रात फोन में बिजी रहो। ई कुल नाई अच्छा शोभा दिया था, जे देखी के का कही। ठीक है भौजी, अब से अच्छे से रहबे। चल, चल नीचे चल, चल खा पी, भूखी रही करवा चौथ, उ शादीशुदा रहा, ओकर मेहरारू भूखी रही, तू नाई माई नहीं कर, चलो। अम्मा चल। भैया बाबू बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो अच्छा लागे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर किहो। हमरे चैनल पर अगर नए हो तो जरूर सब्सक्राइब कर लिहो। और हमरे बहिन दीदी और जितना महतारी ही सबके आज हैप्पी करवा चौथ, करवा चौथ के बहुत बहुत बधाई हो। और माता रानी और करवा चौथ वाली मैया सबके सुहाग बनाए रहे, सबके जोड़ी बनाए रहे, सबे सदा सुहागन रहे, सौभाग्यवती भव रहे। भैया बाबू बहिनी दीदी लोग, वीडियो यहीं तक रहा। वीडियो अगर अच्छा लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब किहो और हमरे चैनल पर अगर नया हुए तो सब्सक्राइब कर लिहो। और जितना भी हमरे बहिनी दीदी और चाची नानी महतारी लोग हैं, आज करवा चौथ के बहुत बहुत बधाई हो। करवा चौथ वाली मैया सबके सुहाग बनाए रहे, सबके जोड़ी सलामत रहे, सौभाग्यवती भय रहे। दीदी बहिनी महतारी बहिन जितना सब जनी है सबका हैप्पी करवा चौथ।